पवन गोस्वामी और आज ई कविता सुनावे जाइत है आपका रमई काका के लिखी कविता। हम काल कचहरी देख लीन, हम काल कचहरी देख लीन। वह छंगुआ के महतारी जब लड़कौना केर बियाह किहिस, और महंगू बजाज के दरवाजे तब हाथ जोड़ि अरदास किहिस। तुम हमरे बेवहर हो पुरान, अब की तो लाज बचाए लेव, और रुपया 50 के मदद करो, हमसे कागज लिखवाए लेव। वह अपने घर के पोढ़ी मोटी मजबूत गहन और गुरिया ते, महंगू रुपया दे दिहिन तुरत संदूक धरिन इस झोरिया ते। फिर शंकर दुबे बोलाए गे, उई पाग उतारिन माथे ते, और जिन बड़न बड़े का खेल लीन बस अपने बाएं हाथे ते। मशहूर मुकदमा बाजी मा जी सांपो बन्हवै लत्ता ते, और मनमाना सहत निकाल लिया वही बर्रैयन के छत्ता ते। उनते कागद लिखवावा गा मनमाने अंक धराए लिहिन, अब आवा काम गवाही के तब हमका तुरत बोलाए लिहिन। हम खस होई छाप लगावे का, हम खस होई छाप लगावे का, स्याही ते अंगूठा घेप लीन। हम काली कचहरी देख लीन, हम काली कचहरी देख लीन। हम काली कचहरी देख लीन, हम काली कचहरी देख लीन। रुपया 50 के 250 कागद मा अंक धराए गे, और वह देबे ते इनकार कीन, दुई चार तगादा आए गे। तब शंकर दुबे उनावै गे, उई दावा किहिन कचहरी मा, छंगुआ की दीदी हाल सुना सिर दई दई मारै डेहरी मा। जब सम्मन आए लिहिन दोऊ छंगुआ और छंगुआ कै दीदी, घुसियाए हमरी चौपारी चपरास लगाए बकरी दी। हैं उई सरकारी छरी छुए बैठे का बोरा डार दीन, फिर राब निकारा बीजर ते और शरबत थोरा घोरि लीन। बकरीदी मैलज के प्यासे पानी के घुंडी खोल लिहिन, और सम्मनो हमका दई दिहे बाद लोटिया दुई चार ढकोल लिहिन। उई तो उई दशा सिधार्या हैं घंटा घंटा मा तीन तीन। हम काली कचहरी देख लीन, हम काली कचहरी देख लीन। हम काली कचहरी देख लीन, हम काली कचहरी देख लीन। फिर जौने दिन तारीख परी हम झंगिया ताखी डांट लीन, और लई पैसा महंगू दादा ते टिक्कस कटाई के बांध लीन। तब आई रेल बरेली ते पहिले घुस गयन जनाना मा, तब सबई मेहरिया भुकुर उठी हम भाग्यन दूसरे खाना मा। हम या कटियम के गाड़ी है खिड़किन मा हिलिगन बड़े बड़े, और जैसे तैसे घुस गयन मुला हमहूँ का बीता खड़े खड़े। मुड़वा पहनिन ते याकन का हम पाँव पिलौधा कई डारा, जब रेल ठाड़ी भई झांका ते मूड़ी उन्हिन पर दई मारा। तब तो उई नथुना लाल किहिन और जिरजिराए गरियाए चले, हम वैसी से मुँह फेर लीन कुछ जन उनका समझाए चले। मुल थूका जबै तमाखू हम फिर उड़ के उन पर पीक परी, हम तो सन डब्बा भन भनान हम गारी पावा खरी खरी। मेरी गाड़ी मा हम कान पकड़ उठ बैठ लीन, हम काली कचहरी देख लीन, हम काली कचहरी देख लीन। शंकर काका के साथ साथ हम घर वकील के पहुँच गयन, उई हमका पाठ पढ़ाए चले हम झिटक मूड़ अस कहत भयन। वह 250 का अरज लिए यतनी वही के औकात कहाँ, और साहेब तुम तनिक विचार करो छेरी मुँह कुम्हड़ा जात कहाँ। महंगू दादा यह हाल देख तब कहिन चिरौरी बार बार, और बर्फी लई आए पौआ भर तब तो खुश होइगा जीव हमार। हम कहा न यहिमा झूठी बात वह लीन 250 इनते। अब मुस्कियाए दिहिन वकिलऊ तबे होई गए बहुतै खुश हमसे। फिर चले ताव दे मूछन पर औ गयन कचहरी बैठ तबे। तहाँ आपन आपन तखत धरे गंगावासी अस बैठ सबे। फंस गयन हुए लिल्लामी मा वही हमते रुपया ऐंठ लीन। हम काली कचहरी देख लीन, हम काली कचहरी देख लीन। हम हरि भजनन का गए रही वाटई का मिली कपास मुला। लिल्लामी वाले लूट लिहिन चश्मा मा रुपया एक गुला। पौआ भर बर्फी हाथ लागी और 16 आना डार दीन। जतने के कीन्ही भगत नहीं वतने के खंजरी फोर दीन। चिल्लान जोर से चपरासी तब हाजिर भयन कचहरी मा। गिर परेन वकिलऊ के ऊपर जब पाँव लागी गा डेहरी मा। फिर चपरासी के कहबे पर गंगा के किरिया खाए लेन। तब तो वकील के चढ़ि बाजी उन डगरी तुरत लिखाए लीन। पर जबहीं चलेन कचहरी ते चपरासी दहिने दिहिस छींक, वह वसुधा बेईमानी कै ना कहूँ बै परी ठीक ठीक। शंकर काका कै आँख फूटि, महंगू का लरिका जात रहा, और बरखा मा मारो घर गिरिगा मैं सालन तक।